नहीं? हाँ। साड़ी और अपन चूड़ी पहन लेता ना, तो और अच्छा लगता। अरे, ओही ओड़वा के नारे में, ओही ओड़ का करता घमवा में हो तू? ई कैसन एकर माई दुपहरियो में एकर बार बांधत है? तोहन दुपहरियो देखात है, 4 बजत हो। हाँ, तो दुपहरियो तो है, लेकिन भैंस वैस बांध दे है। एके कहाँ भेजे थे, पढ़ाई जात का? पढ़ाई जात है। अच्छा, भैंस बन्हाई गए? हाँ, बांध के आए हैं अब। अब ये कहा था, तन झौली खुरपी ले जा, घास छोले। घास छोले? हाँ। तहूँ आई घास फास पता नहीं का, जाए के छोल ली, हम आई ले लेबै। जब पढ़ाई लिखाई ना करा तो भैंसी गोबर उठाइबा, हौदी कछबा, कोयर बलबा, दुआर अंगना बटोरबा, घास कोयर करबा। ते एकर का मतलब हो, पढ़े नाहीं त इहे कुल करब? तब और का करब, जे ना पढ़े अरे त अब अहीं देख, बड़ा होइ जाबे त और थोड़का और बड़ा होइ जाब त जाब कमाए ना। अब केतना बड़ा होबा? त हो देख, घास ओस हमसे न छोलाए, देख केतना पहिले दुपहरिया केतना घाम होए। दुपहरिया ना, ना, संझा होए वाला है। संझा कहाँ होते, एकदम देखत घाम केतना तगड़ा हो, एकदम करिया एक त है और करिया होइ जा घास ओस छोले में। बतावत है। जब पढ़ाई लिखाई न करबा त इहे कुल करे के होए। अब लग पढ़े लिखे होता त बियाह शादी भवत, यही नाते ना होत बियाह होत। हे माई, ऐसन जिन बोल जानी, बियाह करे त 1 मिनट में, 1 मिनट में होइ जाए। अब हाँ जानी, इतना बढ़िया हम हई, तुरंते जहाँ चाही वहाँ तुरंते आ जाई, लेकिन हम बियाहवा ही नाहीं करे चाहत हई। ये चड्ढवा देख के तोहर बियाहवा करी। अरे त चड्ढवा का पैंट पहिन के घूमी तबे ठीक है। हाँ, वो कहिए जब पढ़ाई लिखाई ना हो, सहूर बुद्धि ना हो, एक तो के सब ज्ञान बुद्धि ना यार, सुन पहिले कमाई के, अब कमाई देखत हैं, पढ़ाई लिखाई ना है, कितना कमात हैं, उ देखत हैं। जानी, तैके का पता बहिन। हम जाते तनी ना, घूमे तनी जाते ना अब। घसिया छोला खोआ, चाहे घूमा, चाहे बैठा, चाहे सुता, करही खोआ। का करे, भैंसिया रखे, बेच देती नोके। तो दूध ना खावा का? दूध खरीद के आई जाए। बहुत कमाता है, दूध खरीद के लिए। एक काम करते, बकवास जिन कर दे। अच्छा, खुरपी झौली कहाँ हो गई, जाई ओए जा बलात कोई रुई झौली खुरपी हो। यह तो पता नहीं कितना घास कोयर सरवा लगा रहा था। कहाँ है खुरपिया? लौकत ना है, घास छोले खोवत है, त ऐसा ना तोहरा लौकी। और झगुआ कहाँ है? झगुआ अब हियाँ से देखत है, गोड़वा ना झगुआ हो। गजबई हो गई। और खुरपिया ना मिलता। खुरपिया वो मुड़वा के ऊपरा है। मुड़िया के ऊपरा हो गई, का बताई है। यहाँ ना झगुआ खुरपी सरवा, ई टोपिया झूठे लगाए हैं। घास छोले के नाते बाहर गई तो करत है। बहतियावत है ये नहीं। सरवा दुपहरिया में घर तनी झौली खुरपी हराई ना। का हम छोट के लड़का ही का, इतना तई समझावत है? कवन विश्वास? तनी देखा कि यह कौनो खेते ओते में जिन जाया, नुकसान जिन करा, ना तो कुल छोड़ लेंगे। गजबई तई है, हम्मई समझावत है, ऐसन जना त हेत्ती भरे के लड़का है हम। अच्छा जा जल्दी आ, तनी गोबरा उठा के फेंक दे। अब कम से कम गोबरा तो उठाई ले। अच्छा ई बताओ, इतना बड़ा लड़का देख, इतना बड़ा होइ गया है। हम काव काव करब बतावा, हम चूल्ही बर्तन करब, दुआर बटोरब, अच्छा, ई बताओ, लकड़ी जुहाई, गोबरा उठावे लाए हम है अब। त तू आ जाबा, संझा हो जात, हम काव काव करब, कम से कम गोबरा उठा के धइ दिया। चल पहिले घसिया छोल के आई, हाँ, जा, गजबा छोल के आवा। कौने दिशा में जाई घसिया के छोलई, लागत बाटे बड़ी घाम हमर जरत बाड़े चाम, का करी हो, करी हो। इतना सरवा कवा घाम लागत, का बताई। दिमाग के दौरा वौरा पड़ल का हो? का भरे? ई पगला उगला गई। कैसन पगला गया है? ई हाँ? घमवा में घास छोले आए हैं कि गाना गावे? अच्छा, ई बताओ, हम चाहे घमवा में घास छोली, चाहे हम अपन चमड़ा जराई, कैसे का मतलब है? हाँ? हमसे का मतलब है? हाँ, तब का तई बोलत है? पगला गए हैं। पगला गया है, जान कायदे जहाँ जाता है, पगला गया है ये वहाँ। ढेर एक बोल बात बताई? हाँ। साड़ी और हाथ में चूड़ी पहन लेता ना, तो और अच्छा लगता। बात जान है, मारा भी खुरपी का ही तोहार मुंडा चिराई गया, ये बहु बात बोले के भाई। पागल कतौ के। गर्मी में सबके घाम लागे और ठंडी में सबके कोहिरा और ठंडी लागे। ओकरे बाद का कही जात है, बारिश में पनिये बरसई लागे, तो सरवा कमवा सब करते हैं। अनिका खिनेफा वाले पहुँचा रहत हैं, पता नहीं कहाँ से, पागल कतौ के। हमरे घरवा वाले के लेकर पगलाए गया है। इतना घाम लागे, पता न कहाँ भेज देंगे घासी के, पता न कहाँ जाई। अरे हवे जरे छोला थे, चल थे मैं संगे छोला। घास छोले गइली रे दियरवा, घर के पीछवा रे, ओही ओड़वा के नारे में, ओही ओड़ का करता घमवा में हो तू? हाँ? का करता घमवा में? अन्हरौ तो ना हो, देखत ना हो का करत है? देखत है तब घास छोलत है। तब घाम का ना लागत है? हाँ? घाम ना लागत है? घाम काहे ना लागे? हम एकलौता इंसान है का, हमें घाम ना लागे? हमें ना लागत है, पूछत। तोरे ना लागत है? ना, तनको ना लागत है। हाँ? तब तो छोलतू न, तब ना लागत हुए, और अच्छी बात है, तोहे ना लागत हुए तो। तबही आए छोले भी ना, ना घाम लागत है। हाँ, सही है, है, ऐसे मुड़वा पर से उतारा, अब देखा घाम ना नहीं, वो देखा सब लौकत है। के लौकत है? मनई लौकत है ना। तो तू हमरे लगवा, तू का करे छोले? यही इतने घसिया हाव जैसे जनात का? का हाव ना, तोसे सड़ के बैठे तो घमो कम लागत है। हाँ? हम एहर बैठ जात हई ना। तू जा लम्बे छोला यार, हमरे लगवा का तू छोलत हऊ, हाँ? तोके के बात बताई? हाँ। तो अब अच्छा हो तब बताई। काहे हम तोहरे संगवा छहवा जाई का? अरे यार, चला बतावत ही ना। नहीं, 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 हम जान ना, तोहरे संगवा का करे हम जाए? हम घास छोला जाए, हमार माई कहे जा घास छोल के लेके आवा। अब हम तोहरे संगवा जब कुछ करे लगबू तब? हम तोके पागल लौकत ही का? हमें तो ना लागत हुए अब हाँ, तू। तब? हाँ, तब का? तब चला तोके तोहरे काम के बात ये बताई। हमरे काम के? हाँ। कौन हो हमरे काम के? चल बस, हाँ, तब। चली? चला। चला। ओहू चलते छोड़ ले। चला आवा। हाँ, चला, आओ, हाँ, आओ। हाँ, एहरा छामो तो घसिया हम सरवा झूठ है, घमवा में जाए के छोलत रहे, अरे बाप रे। तोहरा दिमाग बढ़बे ना किया, का करबा? हमरे इतना बड़ा दिमाग क्या है, बताओ तो, दिमाग ही ना है, बताओ। दिमाग ना है, मूड़ है। हाँ, तो यही मुड़वा में दिमाग है ना, बताओ थे। बहुत से ये हमरे झउआ कैसे बैठो, टूट न जाए हमार? नहीं यार, इतना वजन थोड़ू ना टूट जाए। नहीं, नहीं, उतरा तू पहले। ए, तू मरे बैठा, ऐसे बैठा। तो हम बैठे या ये घास छोले हमारी। अरे, तो मऊ घसी छोले आई ना, लेकिन तू बियाहवा ना करता। तो ये हमें पूछे लिया का, वो का? ना, जैसे हम कहे, इतना दिन बाद हमने मिला है, थोड़ा बोल बतिया ले और देखा, हम उ कुल वाला इंसान ना है, हम बियाह हुआ करब ना समझू, और हमरे पीछे जिन पड़ा तू, हमें घास छोला बतावत हो। तो हम ना करब तोहसे बियाहवा के तोहरे पीछे पड़त है। तब काहे हमरे बियाह के बारे में तू पूछे? जैसे पूछा, ठीक है, बियाह हुआ नहीं करब। बियाहवा करब न, जब आ जाए समय तो करब ना। हमार माई कहे महीना बियाह करे के, समझू, घास छोलत है हम, हटा। तोहर माई कहे घास खाली छोले के? और का, हम काम करी तो ओकरे बाद जब बड़ा का और होई जाब तब बियाह करब, का वहाँ बियाह करब? बड़ा को जब बुढ़ाई जाबा जब। नहीं बताओ तो बुढ़ाई का जब बुढ़ाई जाब, वहीं हमार दाढ़ी पका हो, देखा है, बताओ तो। द हमार झउआ, द, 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 झउआ हमार। लिया तार खुरपिया देखी तई त। हाँ यार, लेकिन हम, तहार ना निक हौ, हमार देखा कितना निक हौ, तहार देखा टेढ़ हौ, हमार सोझ हौ। हाँ, रहा, ये कौनो बात ना, हमार दे, हम छोली हमरे घास, बहुत, हमरे बहुत सही छोला। नहीं, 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 तू छोल हमार के देखा पहले। तू इसी दिन आऊ हो, तू घास छोला आए हो कि हाँ? नहीं, पहले छोल देख कितना मस्त हो, देखा पहले। एकदम सोझ हौ हमार। या कटता ही ना हवे, बताओ तो बुद्धि दे हमार, हमार खुरपी दे। देखा पहले, देखा पहले, छोड़ देखा। अच्छा, चोखाई दे हमार। अच्छा, ये पहले बताओ, कितना दिन तू हमें छावा लिया का हो? हमार तई चोखाई खुरपी आला। यहाँ हम पाथर या लेके आई है या आरी लेके आई रही ऐसे, ऐसे अपने से दरेरबा, ऐसे, ऐसे ना तो चोखाई, चोखाई जाए। नहीं चोख हो जाए, हला अपन है पकड़ा, अपन खुरपी आई हो, बताओ तो हमें, तू जा घास छोला, हमें छोला ही दे। बताओ थे बुद्धि। हाँ, आई है, हम आए घास छोले, बताओ थे हमें कि ऐसे ना, वैसे ना। पढ़ा था कि ना तू? हाँ? पढ़ा था कि ना? नहीं, हम पढ़ाई ना जाई, हम पढ़ाई छोड़ दे हैं। खाली घास खोर करत है? और का, हम भैंस चराइत है, घास छोलित है। मतलब तुहू बकचोद है, तहार माइयो बकचोद है। ए, देखा, कुछ बोलू जिन हमरे माई के बारे में, समझू? जा तू आपन घास छोला, बतावत बुद्धि हमें। तोहके बियाह करे के चाहे, हमरे नंबर एक के माल बा। सही में? हाँ। हम बियाह करे लायक होइ गए है? और का? हाँ? ये तब माई हमार ना हमें ई कहत रहे, तब हमरे माई से बतियउतू ने, तो हमार बियाह कराई देतू ने। लेकिन जितना हम कहब, उतना काम करे के। हाँ? का करवाइबू? जैसे घास ओस अगर हम ना आइब करे, तो हमार घास ओस करवावे के होई। हाँ, करवाई देबै हम, एक एक घंटा, दू दू घंटा आइत ना, ऐसे करवाई देबै तोहार। लेकिन मैं घरे पहुँचावे के। नहीं, घरे पहुँचाई तो सब जान ना जाए, तोहार छोलवाई दे, तू लेके चली जाऊ ना आराम से। जब हम अइबे तब कहाँ से तब ले जाए पाई? अरे नाही, ऐसे जैसे आ जाऊ हो, वैसे रोज आई जावा करा, तोहे छोलवाई देवा करा, ओकरे बाद लेके चली जावा करा। और जैसे अगर भैंस वैस कभू बांधे उन्हे के हो जाए, तो भैंस वैस बांध देवा करा। वो आई जब कभू बनवाई दे, और आज तोहार घास हम एक जगह देखे है, चला तोहे छोलवाई दे ढेर के, लेकिन हमारे बियाह बिना बतिया करी ने। ई बतावा, तू काहे ना गया था, वो जहाँ ढेर घासी देखे, वो ना कहीं करे गया? तो हम वैसे ही ना गए, हम रखाए रही थे, रोज जाए को होता तो एक एक दिन जाई थे रोज। यही नाते हम कहे आज उ बढ़ जाए, तब एक नाते वही ना गए, लेकिन तू हमार बियाह करवाइबू तो आज हम चलब छोलवाई तोहू के। तब चला, हमें छोलवाई चला, दे। हाँ, चला, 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 लेकिन बियाह करवाइबू ना हमार? हाँ, खुरपी हमें दे दे। हाँ, बियाह करवाई। यही सब करीत ने। हाथ लहे, ऐसे तू करा ना, हाँ, ऐसे चला, कौनो बात नहीं, हम एडजस्ट कर लेबे। हमार छोट है, यही वाला देबे झौलिया अपन तू। नहीं, हमार माई बिगड़े ना, बड़की झौआ लेके आए रहे हम। ना बिगड़ी, कह दिया, छोटकी लेके गई रहे, छोटकी बहका दिया, कह दिया, पता नहीं कौन मार चुराई। नहीं, नहीं, तू आपन लेहरा घसिया तो छोलवाई दे, तू बांध लू के था ना। हमार नीन के हौ। हाँ, तो तू बंधवा दे ना, चला, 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 दिखाई तो है, और हमार लेकिन बियाह करवाई दू जरूर। हाँ, ना? बियाह करवाई हाँ, दे। चला, हमार ही घसिया गिराई दे। चला, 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 अब, अब तो है ढेर के छोलवाई, लेकिन हमार बियाह जरूर करवाई ना। हाँ, ठीक। ठीक ना? आवा, चला, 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 ओहरे चली।